सामान बदलने का समय 1 बजे के बाद। ठीक, यानी सामान बदले का कौनो दिक्कत नहीं। ठीक है, सामान एक। अरे भैया, कहाँ जाता? का लेबा? कल आउब हम 1 बजे के बाद, ठीक है? कहाँ जाता का 1 बजे के बाद? कल 1 बजे के बाद। अरे रुका भैया, कहाँ जाता? अरे यार, चूतियो का करता? कहाँ से इतना कबाड़ लेके चला आया? 2 बजतो है मोबाइल में। अच्छा, हाँ, 2 बज गया। ले भैया, लाए दे है। 2 बजत बा, बदला सामान हमार सब पुरान। ए भैया, लाए है यार, आवा यार, बदल ला यार भैया। नहीं आवा। अरे यार, कहाँ कबाड़ लेके चला आया भाई साहब? कबाड़ ना हो यार, बर्तन है पुरान भाई। अरे बर्तन ना थोड़ी बदला जात भाई साहब, जूता बदला जात। चूतिया उतिया का? अरे चूतिया का बा, नहीं आवा। का लिखे है, सामान बदलने का समय 1 बजे के बाद। एहमे कहाँ तू लिखे है जूता चप्पल बदला जाए? अरे यार भाई, काहे इतना गुस्सात है यार? गुस्सा वाला कस्टमर है यार। कस्टमर रही तो ठीक है, का कष्ट से मार देबा हम का? नहीं, कष्ट से मार दे, एमे लिखवा यार सामान। अरे यार, तो सामान ही हुआ। अरे यार भाई, गलती हो गई। ए मिंटू, तू बोल, हटा पहले अंदर का। अब तो ई सामान हम लइके ना जाब, काहे के अगर सामान ना ले जाब, नवा सामान ना मिले, तो मेहरुआ चप्पल है चप्पल मारे। और समोसा, रोटी, रसगुल्लो ना दे हमका। अब चाहे जौन हो सामान तो हम हियाँ से ना ले जाब भैया, नवा खरीद लेते हैं। मेहरुआ माँ मयात है, का फायदा लाते लात हमका झगड़े, हम जाते भाई, जाते।